का हो मलकिन, का छन्न मन करती हा? अरे बड़ी जोर भूख लाग बा हमरे, दुइ ठी रोटी बासी धरी रही, तेल लगा के सेंकत रहन। अब मलकिन, भुखिया त हमरो लाग बा, लेकिन खाना वाली ना, उ वाली, तनिक तेलवा हमरो लगा देतिउ। अब तू यह लौंडई करत है ना, त हमार देहिया बरि जात है। अरे मलकिन, तू यह बतिया कहि के त हमरे सारे अरमान पे पानी फेर दिए थियू। तू हमें हल्के में लिए थियू। लेकिन तुम्हें हमार पौआ जनतिउ ना, तू आज छोड़ के चली जा हमें, देखा कल हमरे ता बर्द खावे लगी हैं, वो 20 साल वाली ता। अरे भैया, वीडियो के ट्रेलर देख्या, मजा आवा। पूरा वीडियो देखबा त और मजा आए। वीडियो का असली मजा अंत में है, ये लिए वीडियो शुरू से लेके अंत तक देखिहैं। और हमार वीडियो अगर पसंद आए आपका तो वीडियो को लाइक कर दिहैं और हमरे यूट्यूब चैनल का सब्सक्राइब कर दिहैं। छनन मनन छन मन, छनन मनन छन मन, जल्दी कौर भूज के तैयार करी, जल्दी खाई, बहुत तेज भूख लाग बा। का हो मलकिन, का छन्न मन करती हा? अरे बड़ी जोर भूख लाग बा हमरे, दुइ ठी रोटी बासी धरी रही, तेल लगा के सेंकत रहन। अब मलकिन, भुखिया त हमरो लाग बा, लेकिन खाना वाली ना, उ वाली, तनिक तेलवा हमरो लगा देतिउ। जब तू यह लौंडई करत है ना, त हमार देहिया बरि जात है। काहे का मलकिन तोहार देहिया बरि जात है? हम लौंडई करे लायक नाही का? अरे तुम्हें 23 साल के मुछमुंडा छोकरा हा, शर्म नाय करत्या तू? मुँहे कुल दांत गिर गवा, मूड़े के बार पाक गवा, अबहीं तो लौंडई करे चला हा। अरे मलकिन, तू यह बतिया कहि के त हमरे सारे अरमान पे पानी फेर दिए थियू। तू हमें हल्के में लिए थियू। अरे नाही, तुम्हें कहाँ हम हल्के में ली थी? इतना गंभीर मनई तू। मलकिन, तुम्हें हमार पौआ जनतिउ ना, तू आज छोड़ के चली जा हमें, देखा कल हमरे ता बर्द खावे लगी हैं, वो 20 साल वाली ता। अरे तो काहे न जा कोनो लिया लेता 20 साल वाली? अब मलकिन, तोहरे रहते हुए का करे 20 साल वाली लाई? तोहार कोनो सामान 20 साल वाली से कमजोर थोरो बाय। अच्छा रहे दिया बगलिया, हमें बनवाई दिया, नहीं तो बस सिक्कू आइयो के स्कूल जाए टाइम होई गे बाय। अम्मा, तोहार खाना बनी भवा, टिफिनिया हमार पैक किहू? अब बचवा, हमें खाना ही ना बन भवा हमार, तो टिफिनिया कैसे पैक कर दी हम? हमें तो हम रोटी सेंकत हई। अब तो हमार लाल होई गए। अब बच्चा सिक्कू, एमन लाल हो कौन बात बा? तू स्कूलवा चला, चोखनवा तैयार हो जाए, तो हम तोहार टिफिनिया स्कूलवा पहुंचाई दियो। पक्का पहुंचाई दियो बा? और का कच्चा समझता हा तू, जो कही दियन तो पहुंचाई दिए यार। तो ठीक है, हम स्कूल जात हई। हाँ, तू स्कूल जा। अब मलकिन, अब तो बतिया मान लिया हमार, बेटौना तोरे पठाई दिहन स्कूल हम। अरे भगत्या, हमें बनवाई देत्या, नहीं देर भइन बे और देर हो जाए। अब मलकिन, ना ज्यादा कुछ हथोड़े पहुंचावे दिया एकदम। पट भगवती काटे, एकदम पगलाई गबाई। अरिया दादा रिया, ई तो लत्ती मारत बिया, लतही गाय भय ब्याय। चंपा कली। जी गुरुजी। अरिया बच्चा, पढ़त या कि सोत यहा? नाही गुरुजी, पढ़त हई। हाँ, मन लगा के पढ़ा। ठीक है गुरुजी। साला रजिस्टर अक्को समझ में ना आवत बा। मैडमवा पता न कानी कैसे रजिस्टर बनाए देहे बा। आजकल वो कुछ ज्यादा फोन पे बिजी रहे लाग, समझावे के परे ओका हमें। नमस्ते गुरुजी। नमस्ते सिक्कू बच्चा, नमस्ते। बहुत समय से आया हा। अरे गुरुजी, आज देर होई गई, साइकिल ना रही हमरे लगे, पैदल आवत है आज हम रेंगत रेंगत बिना खाए पे, और टिफिनियो ना लाए है। टिफिनिया लावा चाहे ना लावा, उ तोहार काम आए, लेकिन आए हा तो चल के बैठ के पढ़ाई करा, खड़ा ना रहा। जी गुरुजी। अरे चंपा, काव आय? अरे काव करती हा? पढ़त है और काव करत है? अरे पढ़त या ठीक करती है, लेकिन कुछ लेन देन होए? कलिहा तुम्हें देहे रहे नहीं, पेट ना भरा तोहार? अरे कलिहा देहे रहे तो कलिहा वाली बात रही, आज फिर दे दिया। दुख दर्द समझा हमार, कुछ खाए पे ना है, भूखे आए हैं हम। अरे खाए पे ना है तो का ऐसे तोहार पेट भर जाए? अरे ओसे हम अमर हो जाब तो पेट भरे के बात करती है। तो फिर लिया, लावा लावा, हा हा। सिक्कुआ। जी गुरुजी। अरे सारे, एक थोक लेन देन चलत बा तोरे दुनो जने का है। अरे गुरुजी, तो है वाला लेन देन आ, जो ना कहो कहो मैडम जी के ससुआ करा थिन। सारे, हम कौन लेन then madam जी के साथे करी थी? इतना जल्दी भुलाई गए गुरुजी? अरे सारे, बताओ बताओ। चुम्मा वाला गुरुजी। तोहरे सब सारे हियाँ क्लास में बैठ के चुम्मा वाला लेन देन करता, हाँ? जी गुरुजी।